बनवारी भैया चलो, ये देखो। अरे का झिनकुक दादा, तू हटबा, हम्मे देखै दियो, हम्मे रहे क है कि तुहे रहे क है? अरे नाई ठेकेदार बाबू, एमहा तो हम बिल्कुल नाई रह सकित है, कौनो कीमत पर नाई रह सकित है। इतने छोटे से कमरे में ना एमहा खिड़की है, ना बाथरूम लैट्रिन है, और ना कौनो दरवाजा है। अरे एमहा हम रहब दादा? मारि के तू लूट लियो, लाओ लाओ हमार पैसा लाओ, हम यहाँ रहबे न करब, चलित हम दूसर कमरा देखब। अरे जो आप समझ रही हैं वो बात नहीं है। अरे नहीं नहीं, मुझे मेरे पैसे वापस चाहिए बस। अरे भैया बनवारी, इस गंवार औरत को समझाओ, ये तो लिफ्ट है, कमरा तो ऊपर है। चलो लिफ्ट से चलो, ऊपर चल के कमरा दिखा देता हूँ। कहो झिनकुक दादा, ये लिफ्ट का होला? अरे जाओ दादा, तू जहाँ जा लियो, और सही बात है, तू आपन पूरा गवारपना दिखाई दियो, मार के बेइज्जती कराई दियो हमार। चलो अब चलो यहाँ से चलो, अब दूसरे जगह ही कमरा लेब, ना तो यहाँ लोग बाद में हँसिहैं। अरे लिफ्टिया में तो बैठ लेवे दियो तनी भर, भले ना लेन जाई। अरे अब तू चलबू कि तुहें यहीं छोड़ के हम चला जाई?